चल, खाना दे दे, हम खाइ लिया। अपने भौजी बहुत पीछे लाग रहा था। आज तो तुहाँ बताई, बहुत अपने भौजी तारीफ करत हो। अरे यार, का तारीफ करे ना, खाली करना। आज तो दहिजरा पूते बहुत अपने भौजी तारीफ करत हो। हाँ? आज तो तुहाँ बोरा में भरब, देखो। आज तुहाँ बोरा में भरब, तू अपने भौजी के माई के बहुत पीछे चलत हो। तुहाँ एतना मार मारब, दोबारा तू नाव न अपने भौजी के तारीफ करे। बहुत हसूर आग मन करत है। गलत में। और तू हम, और देखा, भौजी। हमरे दुई पतोह हैं, का बताई, आपस में बहुत लड़ाई करत ही। और काम तो एक करत ही, एक नाई करत ही, बहुत लड़ाई करती हैं। एक हमरे बेटवा है, जब घर पे रही तब नाई लड़ाई करती, जैसे बेटवा बाहर निकलता है वैसे लड़ाई शुरू हो जाती है। अम्मा, चलो खाना खाइ लियो। खाना तैयार होइ गया? हाँ, खाना तैयार होइ गया। चलो जल्दी, नहीं बा देवरनी आई, झगड़ा करे लागी, झगड़ा होइ गया। रात दिन तो हमरे टेंशन में रहत है। बेटवा बहुत मनबढ़ किहे है। हाँ, वही चलो, बात अच्छा। मानत। चलो। हे, हमारे बुढ़िया कहाँ ले जात हो तू? कहाँ लेके जात हो? खाना क्यों लेके जाइत बा? ये हमरे हम खाई हैं, ठीक बा? हम चाहे दोन रोटी बना के खियाई, चाहे वैसे खियाई, चाहे अन्य सुखा सुताई, बाकी हमरे में रही है, ठीक बा? ऐसे गए सुखे सुताईबू? हाँ, सुतिया पूछ ले इनसे, कैसे के करे हम खाइए, पूछो इनसे। का बनाए हो? हाँ? कुछ भी बनाई, नून चटनी पीसे, घसर के पुदीना चटनी पीसे, बुढ़िया हमारे वो खाए, चक्का चक्का। तू का बनाई पतोहा? हम पूड़ी बनाई, सब्जी बनाई, खीर बनाए है, कुल चीज बनाए है। कुछ भी बनाओ, बाकी बुढ़िया हमार हमरे में खाए। नहीं, हमरे में खाए। चलो। हमरे बुढ़िया कहाँ ले जात हो तू? ए, चल हट। बुढ़िया, चल बैठ। चल बैठ। बैठ, बुढ़िया, बैठ। काहे दोनों जनी झगड़ा करत ही? के करे और खाबू तू, बताओ तू नहीं, तोहरे मुँह ना बोल ना सकतू तू। नहीं, हम हमरा के खायू। अरे, एनहू खाइ लिया, एनहू वाला खानवा तोहरो खाइ लिया। तब ऐसे बोला करो ना, तोहरे दोनों ओर मना चटकत बा, चाहे हमरे में खाओ, चाहे इनके में खाओ। ते पूड़ी सब्जी बनाई ही, तनके बोल। तोहर नमक रोटी नहीं खाए मन करत का? अरे, काहे नमक रोटी खाए? काहे ना खाई? हम जौन बनाई, हमरे जौन सपरी हम उतना बना खिया, तू काहे उनके ओर काहे जाबू? जैसे कि अम्मा हमरे किहाँ खइहैं। हाँ, पूछ ले उनसे कहाँ खइहैं। कहाँ खाबू अम्मा? दोनों जनी ले आओ, दोनों जनी खाना खाइ ले थोड़ा थोड़ा। खाइ लेबू ना? हाँ, जौन नीक रही। अब एकर मतलब उनका मर्द दुबई और सऊदिया कमात हैं, हमार मर्द यार बार तसला ढोवत बा, तो उनके ओर खाबू? अरे, त ई फैशनवा का करे इतना कुला करत ही, तो कैसे आती? फैशनवा काहे न करी? मर गए बा, का ना फैशन करी? राड़ है। करो। हाँ? काहे ना करी? तू अपना बूढ़ो के की है? सिंगार में उड़ाई दिया थे। एक मिनट, तू बूढ़ो के की है, हम चाहो के ना करी? तब ना करी। कहाँ के इंसाफ है? क्यों पूछवाई ले पतोह ना करती? देखियो अम्मा, जरा अब हम मरी वरी जाब, तो अब हम कहन कई ले आई कुल फैशनवा। हमरे के हम चलो। पटक दी। अरे दीदी, ये देखो अम्मा। अरे, हे, चुप, चुप, चुप। काहे रे हमरे मिलके मारत हो तोहन दुनू मिला? इहे मारत ही है। तो लोग दिमाग खराब होइगा का? बुढ़ौती में तो लोग नहीं बुढ़ाबू? तोहर माई वैसे हइया है। का हमार माई है? उनका जीभ चटचटात बा, पूड़ी सब्जी खाइए, नॉन रोटी खाबा नाई करिए उनका तोहर माई। अरे यार, अरे माई समझाओ। पुरनिया मनई है, चाहे जा खाए ले। ये हमार सियानो टुकुली देखत ही, अपने खुदा लगा के बैठी है। अरे यार, बुजुर्ग आदमी है, जौन इनका मन कहे तौन खियाओ। का मारे हमारे ना खा? काहे पटके रहो रे माई हमरे? उनका बच्चा बा, मैं ना और पटकब, तू घर से निकरो, आज इन्हें कूटब घरे में। अरे सुनो भैया, ए, हम खियाओ खरीद ले तो वही चीज खाती नॉन रोटी खइहैं। और जब जौन हम खाब तौन खइहैं, बूढ़ा हमार बस ये बात बतावत ही, जौन हम खाब तौन हमार बूढ़ा खइहैं। अरे ठीक बा, भौजिए कोरिया जा खाए ले दे पूड़ी। का बनाए हो भौजी? पूड़ी बनाई, खीर बनाई, पनीर बनाए है, कुल चीज बनाए है। को जाए दे, भौजिए कोरिया खाए ले, काहे? तो वहीं रहिए, हमरे के नहीं है, बता देते। वही उनके ओर खइहैं, उनके ओर रहिए, हमरे ओर नहीं है। तो बिहान हमरो लोग पूड़ी पनीर बनावा जाई तो अपने ओर खियावा जाई ना। नहीं तो नहीं है हमरे के। आज हमरे जौन बतौन खियावत है, आज उनके पूड़ी खीर बनावा जाती, तू खाए। हमरे के खाए ले देते, काहे इतना झगड़ा करत नहीं, झगड़ा ना करत, हम सही बात बतावत है। आज के इनके के, उनके के निक बनाबा, हमरे के बा तो नहीं खइहैं भाई। ये कहाँ के नाइंसाफी बा? अरे आज उनके यहाँ बनाबा, उनके यहाँ खाए ले दे, वनहु तो नहीं पतुआ हुए। तू अपने महतारी वाला करो, हमें कुछ पता ना। अब हम जाते अपने नैहरे, मीरा हम जाते। अच्छा सुन, तै जाए ना नैहरे। ना, हम जात तो अपने माई वाले करो। अच्छा बैठ, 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 तब बताए। सुन, सुन, भौजी बैठो, बैठो। देखो, देख, तनका दिमाग लगाओ। दिमाग लगाओ थे हम। हमहू इनके बेटवा होई। हाँ। और जौन कमाए गए हैं, भइयो नहीं बेटवा हुए। तहू ये नहीं पतो हो, ये हाँ। नहीं पतो है। पहले ये नहीं तो आ रही, नहीं तो बना खियावत रही। हाँ, तो का करे? तै नहीं आ रहे जब। हाँ। और जब तै आए, तबो तहू बना खियावत है, भौजी बना खियावत है। तो आज जाए दे भौजी के यहाँ खाया, तो बिहान अपने ही खाई लिहैं। तो बूढ़ा बट जइहैं का, इनके उनके में खइहैं, कि तो हमरे में रहें, कि तो उनके में रहें, बस। अरे बाप, तै तो कितना दोनों ओर झगड़ाऊ है। खइहैं, दोनों ओर खइहैं। देखो भैया, हम एहर खाइत है तो कहत ही यही लिखवाई लेत ही। अब ओहर जाइत है खाए तो ये कहत ही कि हम कहूँ उनके तू जा बना, हम खाओ नहीं दियो, नहीं दियो। नहीं कहूँ लिखे जात हो भौजी का? नहीं, कौनो पता ना बा इनका लिख दे, कौनो पता बा नहीं। लिखे उखे केहू का। नहीं, ऐसन काम नहीं करब बेटवा। नहीं तो बुढ़ौती में मरिहैं तो घेरा। अच्छा, दोनों जने लेकिन कान खोल कर सुन लो। सुनाओ, तोहार रोज भाषण लाग रहा था। झगड़ा ना करा करो। ए, रोज झगड़ा करत ही, नहीं रहते घर, रोज हम झगड़ा करत ही। केहू पतोह ऐसन लड़त ही? काहे ना लड़ती केहू पतोह? बुढ़िया जब ऐसा बा। ते तो यार इतना चिल्लात है जैसे कि मतलब का होई गया बा तोका, एकदम खूंखारे रहत है हरदम। काहे ना लड़ी? हमरे घरे आज नून रोटी बा, तो नून रोटी हम बना के तब खाइए ना। उनके घरे आज खीर बा, खीर कान का हलवा हलवा बना तो बा। जाए दे ना, का हम तो खाबे करब ही। हाँ, तो ठीक बा। हाँ, तू जाओ, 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 तू अपने भौजी के खा ले, जा, तोहरो मना चटकत बा, जाओ, खाओ। जाते हो ना? चलो भैया, तू खाई लियो। अरे भौजी, हम खा ले तो हमर दिनों काट दी ऊ। तब मेहरारू डरात हो। हाँ। काहे ना डरई है? काहे ना डरे भैया, का तू डरात ही? हाँ? अरे, नहीं डरात ही। काहे डरात ही भैया तू, हैं? बाप रे बाप। भैया, ऐसा नाहीं रह दे, तो ऐसे दोनों लड़त ऐसा लड़त, अरे अम्मा, हमरे रहा जब में लड़तिया ना रहब, तब ई का करत होई दादा, उठा उठा पटकत होई तो। ऐसे भगर भगर होत है। हाँ, कि गई, ऊपर चली गई, ऊपर चली गई, मिली है ना अभी। देखो, देखो, ये देखो। धकर धकर जियरा करत है। देखो, ऐसा हम चुप मारे रही थे, धक धक। ए अम्मा, एक बात बताई दी, तिनका तू पुरनिया होइ गई, ऐसे कम लागू ना, उठा के पटक दी, कहूँ हाथ गोड़ टूट जाए तो हमें बड़ा नरक होई। तब यही नाते हम नाहीं बोले। हाँ, एका बोलबे न की, वो अम्मा छोड़ दे, जैसे कहा थिन कि जौन बदजात पतोह निकल जाती तो छोड़ दे। तोहरे नजर में हम बदजात है का? हाँ? तोहरे नजर में बदजात लौकत है? ना, तोहर भौजी बड़ी नीक है। देखत है, भौजी बोलते नहीं थे तो मुड़वा चढ़ तू ना रहा, भौजी लड़ी है, तू ना रहा तो लड़त रही है। के भौजी? हाँ, लड़ अच्छा, हमार बात सुन ले यार। देख, भौजी इतना बढ़िया है और ठीक ठाक है और आज हमके ले जाए खाए ले दे यार। भौजी बहुत बढ़िया बनावत ही, उतना बढ़िया खाना कि शायद केउ बनाए नहीं पावत। अच्छा भौजी, लेके जाओ प्यार से तिनका कम खियाओ, ठीक है? चलो अम्मा। हाँ, चलो। अभी मजा आएगा ना भिड़ू। चल, खाना दे दे, हम वो खाई लिया। अपने भौजी बहुत पीछे लाग रहा था। आज तो तुहाँ बताई, बहुत अपने भौजी की तारीफ करत हो। अरे यार, का तारीफ करे ना, खाली के ना। आज तू खदर भौजी की तारीफ कर जात है, बता पहले। रोटी हाथे में देत रही तो तू उनका हाथ सुरात रहो। हम देखे ना रहन बहुत, आओ बता। अरे अनिहार रहा पागल हथवा अनिहार हम देखे ना रहन। आज तो तू देखो तो जौन समाज को छोड़ावे ना तो भौजी ना माई। अरे यार अनिहार रहा तो हथवा आई के ना। दहिजरू नाती, लौड़ो पूत। अरे। दहिजरू पूत बहुत अपने भौजी की तारीफ करत हो, हाँ? आज तो तुम्हें बोरम भरब देखो। आज तुम्हें बोरम भरब, तू अपने भौजी के माई बहुत पीछे चलत हो। तुम्हें तो ना मार मारब दोबारा, तू ना अपने भौजी की तारीफ करे। बहुत हाथ सुराग मन करत है। और तू हम, और देखा बहुत, बहुत तारीफ करत है, हाँ? हम ना रहते तो ओकरे बाद बहुत ये हर वक्त लखत रहो, नहात धोवत। अम्मा के रिसिया हमरे ऊपर ना बुझाए जात है। नहीं, तू बहुत छिनरापन करत हो, छिनरा बनबो। अरे यार, हम जान के थोड़ी पकड़े रहे। आज तुहन, आज चलती तुहन बोरम भरब। अरे ना जाए, अच्छा, अच्छा। अच्छा, हाँ? रुक जा, रुक जा, रुक जा। फिर होई तारीफ करबो, हम का होई? नहीं, नहीं। हम का होई बताओ? ते बहुत सुंदर है। हाँ? ते बहुत अच्छी है, हम सुंदर होई ना? बहुत अच्छी है, अब भुलाओ ना। हाँ, ठीक। भुलाओ ना, छप जाई गाल। ते बहुत अच्छी है। एकदम छपी। ते ठीक बा, बहुत है। इतना सुंदर मेहरारू केहू खइये नहीं बाटे। हाँ, अब उठो। इतना बढ़िया ते है कि का बताई, इतना सेवा केहू मर्दे करत नहीं। हाँ, ऐसे जाने, बाहरे निकल के ऐसे कहो। हाँ, ठीक है। कहो ना। अरे ठीक है, ते बहुत बढ़िया है, सेवा बहुत बढ़िया करत है मर्दे का। हाँ। कपड़ा तो इतना बढ़िया नहीं धोवत हुई जितना बढ़िया ते हमें धोवत है। हाँ, तो भुलायो ना अपने भौजी की तारीफ जे है करो, तो अब की इतना की है, अब की देखो का करीला। ठीक बा, ठीक। हाँ, आयो, जा भौजी की तारीफ करो। चल, ठीक। अच्छा, चल, चल, दे देना, नून रोटी हमहू खा ली तब। हाँ, जा हाथ धो के आओ, हम जाती खाना निकाले। जा हाथ धो के आओ। Yeah.